गयन खेतवा वतवा में कुल देख आयन, कहूँ हमरे पिंटुआ के पता नाहीं न, का जनी कहाँ चला गवा है। दुई थप्पड़ मार का देहनी, दुई थप्पड़ बड़ा लागत है भारी पड़ जाई। ई का जनी कहाँ चला गवा रिसियाए के, अब हम काव करी, कवन जवाब देब? अब घरे हमरे निक्की बिटिया पूछिहैं कि भइया ना मिले तो काव कहबै हम भला? गेद गेदहरा के मरबो डांटब खराब है। अब काव बताई, अनुवादी करें, गलती करें, दुई चट्ठा मार दिया तो घरे दुआर छोड़ के भागे लागत है। इनका मरबो बेकार है, लड़का बच्चन का। हाँ, जवन करे, करे दिए तो भली भला बाय, नहीं तो नाय भली भला बाय। जात ही देखब कुल हियर डाइन, कहूँ पायन वायन ना जाए, देखी तो घरा का पता चुप्पे कहूँ लुकाए के ना बैठा हुए ससुर। हाँ, नहीं तो हियाँ कुल हियरत ही, हुआँ जाके बढ़िया चुपाई मार के पहुड़ा हुए घरे में ओढ़ बीड़ के, कि हियरे का जनी देखा कहाँ कहाँ हियरत है। तो कम ना हमरे पिंटुआ, हमरे पिंटुआ मुर्दही कुल्हरी से काटे वाला बाय उ। बताओ भाई, हरो तू ही बताओ, आखिर हमरे गलती बा? आखिर दुई चट्ठा मार देहन, लड़का है हमार, हम दुई चट्ठा मार देहन तो घरे छोड़ के भाग जाए? इतना इनके गुस्सा होई जाए, ऐसे होई गए अपने अपने मन का ये। अब का बताई हम इनका, मिलत ना नहीं, हम इनका और मारी तो मार के भगाई दीत। चाहे हमरे निक्की बिटिया गुस्साबे करिहैं, बोला इनका और ठोका बजाऊ हम वही। ए पिंटू के पापा, का है, बहुत परेशान लागत है, हमें पूछी तो बताइए है ये। मुला कुछ कहे ना पूछी तो कहे ससुरऊ तू हरदम टोकबे करत है, हम परेशान होई नहीं, हमें कुछ भा हुए, तू हरदम टोकइन पे पहुँच जात, कहूँ जात रही, कहूँ आवत रही, जरूर तू टोक देबा हमका, चाहे हमार काम पूर हुए, चाहे ना हुए, लेकिन तू टोकिन देबा। अब एक मन कहता है पूछे, एक मन कहता है न पूछे, मतलब पूछ जरूर ले, चाहे दो चट्ठा मरबे करिए आज हमसे, हम कहे। अरे चाचा, ओ चाचा, का है बहुत परेशान हो? क्यों हेरत वेरत हो का? ऐसा लखत हो, बहुत दुखी नजर आवत हो, का है? अरे यार लड्डू, तू कहाँ रहो भैया बहिली? कहूँ गए रहो का? पिंटुआ के तो ना देखे हो कहूँ? वही हियरे बहिरिया रहन, कलिया ससुर का दुई चट्ठा मार देन, घरे छोड़ के भागी गवा का जनी कहाँ। अब मिलता ही नहीं ना। अब का बताई, का जनी कहाँ गवा बा, जाई देखी घरा का जनी बा, कहूँ तू तो ना देखे, देखे हो तो बताओ भैया। एक दाँत बैठा रहा रहिया खेतवा में, रिसियाए के तो हियर हार गल भैया, ले आयो तू, अब की तो लागत है मिलबे न करे, कहूँ भाग गा का लागत है। अरे चाचा, तू पिंटुआ के हियरत हा, उ तो देखत है घरा, वही तोरे घरे से तो आवत है लौट के। निक्की खाना दिया तो दे रहे, खाना खाता है बैठ के, और तू ले पिंटुआ के हियरत हा, ये परेशान है, और वो खाना खाता है बैठ के। जा चाचा, तू केस केस के मनई हो, रोज का हुआ हुआ है, सुई है हेराई है मिली है ना, रोजे हेराने रही है वो। कहाँ जाइए हेराई के, भाग के, घरन के लौट के, परेशान ना हुआ करो तना चाचा। अरे लड्डू भैया, का करी, हार गई ही अपने बेटवा से, बहुत परेशान है। यही जान लिया, काल से हमरे धीरे न धीरे पेटवा में यही पिरात है फिर। मुला हमरे पिंटू बेटवा ना समझते हमार दुख दर्द, उनका कुछ बोल दिया, कुछ बरबराए दिया, बस घर ही से भागी हैं। जहाँ जहाँ मन कहा चला जाए, अब हम उनसे कौनो हमसे मतलब नहीं ना। जय दिन चला कहा, जिए कहा, तय दिन जियब, नहीं जाब, हमारे मिल जाए छुट्टी, अपने मन का घूमी है। ना केहू को बोले के रहे, ना केहू को डांटे के रहे, ना रहब, ना बोलब। आ जय दिन नहीं, तय दिन तो देखते यही बोलबे करब, अंधियर करी है तो। जहाँ जौन मन कहे तौन करे भैया हमार, वे हम कुछ कहबे न करबे। बताओ, घर में आके बैठा है, कुल छांतर हियर डाइन गाँव मा, सिवाने मा, कि कहाँ चला गा पिंटुआ, काल से परेशान है हम। ये चुपाई मार के बैठा है, जैसा है ये। अरे चाचा, का इतना परेशान है? जा घरे खा पिया, पिंटू है घरा, जा खाना खाता, हम देख के आए ने। केहू को बोला बरबरा ना करा, जानता अपने अपने बराबर सब हो गए तो केहू सुनते ना, जब पखना होएगा तो गेद गदा महतारी बाप का कहा ना करते चाचा। अब करिए ओरिए ना तो और का, जौन मन कहे तौन करिए। अब तू बोला बोला ना करा, जौन सपना करे तौन कह लिया करा, बस फालतू ना बोला करा। या ना कहा करते तो का करबो, चुपाई मार के बैठा। ऐसे तू बीमार रहत कहूँ, टेंशन करबो, सोचबो सोचबो, वही में और बीमार होबो, दूसर में मूसर होए। तू परेशान हुआ, तू का जाने का उनके पीछे। अच्छा चला ठीक है लड्डू भैया, फिर हम जात ही। कहूँ जात रहे भैया घूमे का? जा चला जात ही, देर रुक गए, बता दे, इतना बहुत है भैया, नहीं तो हम कहेन अब्बा घरा जाब, डराते रहन कि अब्बा जाब तो निकिया हमरे हमका बहुत बिगड़े कि हमरे भैया के हेरुआ देहो, हमरे भैया के फिर भगा देहो। ऐसे कहत या हमें दिया के ना मांगते हमरे भैया का तू। अब का करी, एक ता हम डर के मारा यहीं खड़ा रहेन, तो तू आए बता देउ, अब निधरक होइ गए, जा भैया। अरे चाचा, हम तो वही चौराहा पर ले जवैया रहे, तो हम कहन लाओ देखी पिंटू जवैया हो तो बुला ली। तो तोरे घर गए तो खाना खात रहा, कहता हम ना जाबे, हम अकेले अपन सीधा देन तो देखें तो हियाँ का जनी खा ऐसे दुखी रहे, हम कहन का है पिंटू के बप्पा इतना दुखी है, पूछी तो। तो तू बताओ तो पिंटू ही गायब है, और देखी तो घरे खाना खाता है, जा तू घर का। अच्छा चला ठीक है भैया, जा जहाँ जात रहे अपने काम से, जा चला जा, नहीं तो तोका देरी हुए, ये खड़ा हमसे बतलात है घंटा से। नहीं, नहीं, अच्छा तो ठीक है, हम जाते ही, अब देर तो होती नहीं है हमें। बताओ भैया हरो, यह एक लड़का आया है, अपने महतारी बाप का कितना कहा करत है, कितना सही गेदहरा बा आए, कितना बढ़िया से बोलत है। हमरे एक जने बाटे, इनके कौनो चीज के सहूर नाई ना। का करी, का न करी, हम बहुत परेशान ही इनसे। जात ही देखी तो का करत हैं, चुप्पे घरे में बैठ के। अच्छा निक्की बहिनी, आज तो हमरी ताईं बड़ा मस्त तू खाना बनाए रहू है। कितना बढ़िया आज हमरी ताईं खाना बनाए रहू तू। बढ़िया अरहर की दाल फ्राई मार के टमाटर वमाटर डाल तू छौंके रहू। आज बड़ा मस्त दाल चावल रहा, आज पेट भर के खाए निक्की बहिनी आज हम। अरे भैया, रोज वैसे चुरे के धई दियत रहन, कलछुल डाल के छौंक दियत रहन, आज फिर हमार मना कही से लाओ टमाटर वमाटर डाल के चुरे छौंकी दलिया तब अच्छी लागे, तब आज छौंकेन। और तू कहत हा बड़ी मस्त बनी है यार, भाई हम खाबे ना आवेन, का जानी कैसे बनी है कैसे ना है। अरे निक्की बहिनी, बड़ी सुंदर दाल बनी बा, हम इतना बखान करते ही यार, तू तो खा लेबू, तू कहबू हाँ दाल ही है बनी है। और हे निक्की बहिनी, डाल दे तू चार पाँच ठी आलू, और धरा बा बैगन चोखा बना दे तू चूल्हा में डाल के भूज के, तब बड़ा अच्छा लागत खाए में, बहुत नीक लागत निक्की बहिनी। आ चोखवा बन जाए तो रोटिया से खाए में बड़ा मस्त लागत है, जान ले तुसे और का बताई हम। रोटिन से तो चोखा अच्छा लागत है, दाल और भात खावा जे। ठीक है फिर पिंटू भैया, जब तहार मने कहत है चोखवा खाए का, तो बैगनवा लिए जब भाई भूज देबे, अब बना दे फिर खा ले दोपहर वाले, और का बताई। तो तहार मने कहत है, आगे तो बुताई गए चूल्हा में, लेकिन तो बार देबे, बार के अपन भूज देब तोहरी ताई। खवाओ निक्की बिटिया अपने भैया का चोखा और दाल भात फ्राई कई के। बैठ के हियाँ बतलात है, एक्कौ जने ना फोनवा कई के हमका बताए पाए कि अब मोबाइल लेहे ही, इनहू सबके लगे मोबाइल है, सबके लगे मोबाइल है, लेकिन केहू जने ना फोन कई के हमरे लगे एक आखर बताइन कि हाँ आवा है पिंटू घरे, चला आओ बप्पा। हम कहाँ से कहाँ हेर के परेशान होई के आवत ही, बहिनी भाइयो बैठ के बतलात हैं। बतलाओ, बतलाओ बच्ची, भैया बहिनी हरो, बतलाओ। ठीक है, बतला लियो, जितना परेशान करे को हमका कई लियो। अब इतना मौका ना मिले इतना बड़ा हमें परेशान करे वाला। बताओ, हमरे सीना पिरात है इतने जोर से, ये घूमत है, यारी वारी लुकात है, आज चुप्पे घरे में बैठ के बतलात है बहिनी भाई, इनका कोनो टेंशन नहीं ना कौनो चीज का। अरे निक्की बिटिया, जब पिंटू घरा आए गए है, तो हमका तू बताए नहीं पाई हू फोनवा कई के कि लाओ बताए दी, चला आवे, कहाँ हेरत है हमार बप्पा, कहाँ ना हेरत है। हम इनका कुल हेर आएन गाँव भरे में, खेते सवाने में, कहूँ हमका देखाने नहीं। हेरत हेरत हम थक गए, तोका सबका जान ना पड़ते कुछु। हियाँ बैठ के बतलात हो दू जने आई के। अरे राम हो, जान पड़ता है कि ठंडी का जनी लाग गए पेटवा में, बहुत जोर कलिया परस से हवैया बहुत जोर चलती है। लागत है हमरे ठंडी लाग गई, यही पेटवा में दर्दिया बहुत जोर होती है। हे भगवान, मौतेउ नाही होइ जात कि मर जाई, छुट्टी मिल जाए, भोगै से बले से बरबरा से फुर्सत तो मिल जाए। का करी, का ना करी। अरे बप्पा, का बा बप्पा तुहैं? का होइल है? कुछ पिरात है का? निहुर गए पेटवा पकड़ के, पेटवा में पिरात है बप्पा? हे भगवान, का जानी का होइगा हमरे बप्पा के, जाहे डर रही हुए फुरे भवा। नीक नीक रहे हमार बप्पा, फिर बीमार होइगे, लागत है का? अरे निकिया, पकड़ बप्पा के बेटा, पहुड़ाओ जा, बप्पा के बहुत ज्यादा तबीयत खराब है, पकड़ तो बच्ची। अरे पिंटू बेटवा, तू रहा दिया हमें पकड़े का। तू जा भैया, जहाँ जात हुआ जा, लुका लुका बैठा, रहा दिया, हम खराब है तो हमें मर जाए दिया, हमें बचावा ना अब, अब हमें बचावा ना, फिर तुहका बोलब हम, फिर तुहका मारब, ऐसे हमें बचावा ना, तोरे पीछे हम बहुत, तू जानत हो कि हमार बप्पा हमें देख के जरत है, तो जरे वरे से छुट्टी मिल जाई, हमें मर जाब तो हमार दवाई दरमा सबकी करायो ना, हम जाब ना कहूँ बस। अरे बप्पा, ई का कहत हा बप्पा? हमसे तू गुस्सान हा बप्पा, हमसे गुस्सान बप्पा, हमें बस गलती ना करबे बप्पा, हमसे गलती होइगे बप्पा। अब हम कान पकड़ लीत है, हम अब गलती ना करबे बप्पा। अरे पिंटू भैया, तू देखे बप्पा बीमार होइ गए ना, तुसे कहत रहेन एतना बप्पा का ना परेशान करो, कुछ बोल दिया था, कुछ बरबरा दिया था, सुन लिया करो दुई बतिया, लेकिन ना करा करो अपने मन क ठहरिया, लेकिन तुम्हार बतिया ना माने भैया, वह लेने के देने परे, अब चलो भोगो लइके बप्पा का। ठीक रहे बप्पा हमार, अब हम काव करी भगवान। अरे निक्की बिटिया, काव करबू काव? कुछु न करा, अब हमें ज्यादा दिन जिए का ना, हमें मर जाए दिया। तू अपन दू जने आपन आपन देखा, हमें जौन हमें करे के बा करे दिया। भगवान हमरे साथे जौन करत हैं अच्छा करत हैं। बप्पा से हम गुस्सा के पछतात ही, का करी, हमार बप्पा बीमार होइ गए, त दवाई करन कौनो खान ठीक भरे। अब का करी, अब तो हमार बप्पा लागत है मनहंगो न होइहैं हमसे।